मोटकी, ए मोटकी, का करत ही रे? ए झिनकुआ क माई, निकर बहरवा। ए देख तोका खातिर कौन सरप्राइज लाए हैं, सरप्राइज। ऐ जाओ झिनकू बप्पा, तू रोज हम्मे झुठुआवा करत हो। जब तक घरे रहत हो तब तक हम्मे हगनवर करा करत हो। ओकरे बाद में है जब कहूँ से अइबो तो जब पानी धानी काम लागी तो कहबो आओ तुहें खातिर सरप्राइज लाए हैं, सरप्राइज। अरे झिनकू क माई, निकरो अब्बा, जियरा गदगद होई जाई जवन चीज तुहें खातिर लइके आयन है आज, निकरबो। अरे हो देखो, ई कहाँ पायो हो मछरी दुई ठो हो, बड़ा बड़ा रोहू मछरी हुए मानो, कहाँ पायो है? अरे झिनकू क माई, वहीं आज तलाव महिया कुल मिला जाल लगाए रहे, तो दुई ठो वहीं बगलिया खड़ा रहन, खड़ा रहन, बस हम वो झिटिक के लइके चला आयन। चलो एका बढ़िया छौंक बघार के, काट कूट के बढ़िया मसाला चोखदार पीस के तब बनाओ वही लागे। तौलिक हम जाई थे चौराहा पर से लौट के आई रे, बना बना के तैयार करो तब आई खाई। और मुड़वे हम्मे दिहु मछरी एक मुड़वे। ए जाओ भला भाई, तनिका भर दोपहरिया में सूते नाई दिए तो तू सझवक बनाई तो ना ठीक रही। ओ, देखा तो कस जमाही आवत है हमरे। देखो लाग है हमरे भूख झिनकू क अम्मा, चली के ललको दखिनाही जगाई लियो, बनाओ, दोपहरिया न नेवारो। ललकी, ए ललकी, दखिनहिया, हे देख तोर बड़े जने का लइके आए हैं तोहन खरती, निकरबो? का हुआ बड़की जिज्जी? अरे तोरे बड़े जने मछरी लाए हैं, निकरबो दूनो जनी बहरवा? ले आओ जिज्जी, घर में ही है, यही काटा कूटा जाए, बनावा जाए। अच्छा हे मोटका, अब हलो मछरिया पकड़ लियो, लइके जाओ दूनो जनी, घर में बलावत है, हम जाई चौराहा पर से तनिका लौटी आई। ए ललका, नीक के मसाला पीसो जानियो, जब नीक के मसाला पीसबो तो बढ़िया मछरी बनी। अरे जिज्जी, हरदइये तो जब मछरिया लावत है बड़े जने, हमही मसलवा पीसित बाटे। अक्को दाई भला भय है कि नीक न बना हुआ मछरी, हमही मसलवा पीसित है, तब महर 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 महकत है। अरे ललका, काव काव लिहा बाटी मसलवा में, तनिका बताओ ई। जिज्जी, सरसों लइ लिहन बाटे तनिका दुई दाना, और जीरा है, मर्च है, गरम मसाला है, तेज पत्ता है, धनिया, मिर्चा, हरदी, कुल चीज लइ लिहा है, लहसुन लइ लिहा है, और थोड़े के हरियरो धनिया लइ लिहा है, पीस दिया महकी। कुल मसलवा तो लिहा बाटी जिज्जी। हाँ, हाँ, हम जानी थे कि तू नीक मसलवा पीसत हो, यही से तो तुहें कहन कि मसलवा पीस दियो, दखिनाही खनवा बनावे। तो दखिनाही होइ गे खनवा तोहार हो, मछरिया छौंको दियर हुआ था, नहीं बड़े जने तोहरे आइ जइहें। हाँ, हाँ, जिज्जी, होइ गे बाटे, रोटिया उहे बनाइ के धइ दिहा बाटी, ये चौरा चुरत बाटे। लाओ करहिया महिया धइ के मसलवा पीस दिया ललका जिज्जी, और छौंक दिया ई मछरिया, मछरियो होइ जाए। काटी भई मछरिया जिज्जी? हाँ, हाँ, दखिनाही काटि भई बाटेन, बस ई एक मछरिया काटि डारे हैं, एक मछरिया और बाटे, लइके हंसिया अब्बा उहो काटि डारी त बाटे। और चंपा चमेली बहिनी नाई देखाती कहाँ हैं? ए चंपा चमेली कवन है जिज्जी, कुछ करे के रहत है? बूढ़ा एकदम मन बड़ बनाए दिहा बाटी, गउँवा भरे में कहूँ घर दुआरिया दियत हुइहैं। अब जब खोन्हा में भूख लागी खाए कोई, तब अइहैं बैठिहैं, तब वही लागे उन्हें निक्के चाही एकदम सनी, तनिको उन्हें सबका तरी नाई चाही, माले माल चाही खाए का। तब का करबो दखिनाही, अगर उन्हें लोग का तनिको भर कौनो चीज का दिक्कत होइ जाई तो जनते हो बूढ़ा हमरे लोग का राह कुत न लागे देहैं, भगाए के छोड़िहैं। अब वो लोग अपने ससुरारी नाई है कि 4-6 महीना रह जाए, भाग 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 यहीं आए आए रहत ही। अरे यह ना रहिहैं ललका दखिनाही तब कहाँ रहिहैं? घरा पैठरिया लागी तब तो। करतूत तनिको भर हइये ना है, 10 बजे भर सोवे के चाही तो भौजइये हैं हियाँ बनाए बनाए खवावत ही, हुआँ के बनाए के देई। अच्छा हे जिज्जी, जौन वह दिन हम मछरिया बनावा जात रहा, गनवा सुनाए रहा, बड़ा नीक लागत रहा। तो मसलवा पीसा जात है और दखिनाही खनवा बनावत ही, तनिका उहे गनवा सुनाए देतू जिज्जी, तो जुहरियर होइ जात। आय तुहू बहिनी, हाथ वैसे पिराए लाग, मछरी काटत काटत मुँहो पिरवइबे बाटियो, तोरन सब गाय दियो, तोहरे सबके नाई छियद है। आय जिज्जी, तोहरे मुँहा से नीक लागत है, तब कहा जात है, तोहरे बहुत घमंड होइ गया है अपने गाना का। हमरे सब जनते हू नाई जाना जात, वही लागे उललाए रहत हू हमरे लोग का। अरे दखिनाही, हम जानी थे तू चना के झाड़ पर हमका चढ़ावत बाटियो। चल आओ, जब इतना कहत हू तो गाइन दीत है, लेकिन नीक का पुरवायु। हाँ, हाँ, जिज्जी, नीक का पुरवावा जाई, गाओ, गाओ। जरत कराही तेल डारा रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। जरत कराही तेल डारा रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। पीसते मसाला हाथ भभाला रजऊ, पीसते मसाला हाथ भभाला रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। पीसते मसाला हाथ भभाला रजऊ, पीसते मसाला हाथ भभाला रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। जइबा मोटाई राजा घरही के खइबा, अइसन सवाद राजा कहूँ अउ ना पइबा। जइबा मोटाई राजा घरही के खइबा, अइसन सवाद राजा कहूँ अउ ना पइबा। होत साँझ घूमे कहाँ जाला रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। होत साँझ घूमे कहाँ जाला रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। काहे खिसियात बाड़े बैठा ना पास में, एक दिन खाना रजऊ खइला नाही साथ में। काहे खिसियात बाड़े बैठा अपनी पास में, एक दिन खाना रजऊ खइला नाही साथ में। बरते कराही तेल डारा रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। जरते कराही तेल डारा रजऊ, आवा मछरी बनावताड़ी खाला रजऊ। हे भौजी, हमें मुड़े दिहो, हमें मुड़े नीक लागत है, जानियो। हाँ भौजी, हमहू का मुड़वे दिहो, हमहू मुड़वे नीक लागत है। बहुत दिन होइ गे मछरी के मुड़ नाई खाए भौजी, हमें मुड़वे दिहो ना हमार भौजी। ये बहिनी चंपा चमेली, ये महा मछरिया में तो दुइये मूड़ बाटे, दुइये मछरी लाए रहे बड़े जने, तो तोहरन दुइ जनी दे दिया जाई, तो बड़े जने काव दिया जाई। तो एक काम करो ना कि तय कइ लियो कि के लेबो मूड़, काहे का एक मूड़ तो बड़े जने के दे दिया जाई, एक्के मूड़ बची। हे भौजी, त हमही दे दियो मुड़वा ना, चमेलिया के ना दियो, चमेलिया तो वैसे कहिए ना आए रही, एक साल होइ गया अपने घर से, खाए खाए मोटान जात बाटे, ओका पुछिए दे दियो। हे दीदी, तू ही खाई लियो पुछिया, हरदइये तो हमही पुछिया दिया थी, अपना बड़ी है वही फायदा उठाए रहा थी हरदइये। कुल चीज चाहे जौन चीज रही जुरते अगुवाए के ले ले हैं, आ हम पीछे वाला पकड़ाए दे हैं बेकार का, लेकिन आज हम मानब नहीं, हम मुड़वे खाब तो मुड़वे खाब। हे चुरकहियो, अब तोहार चुरकिया पकड़ के ना खींच लेबे, का जान लिहू। बस तोहरे अकेले आई जाई जौन मुड़वा मुड़वा लगाए बाटियो। बहुत दिन होई गलत आयन नहीं तू है ना, इस तोहार मना बढ़ी गए बाटे। तू हमार चुरकिया पकड़ के खींच लेबो तो तोहरो जौन चोटिया है पीछा ना, उहे पकड़ के भननाए देब, चली जाबो अपने घरे। तू जब आई जात हो तब करकस ठाने नहात हो। आज हम मूड़ खाब तो खाब। हे मोटकी, इन्हन दोनों मिली का एक एक मूड़ दे दे खाए लिए। हम नाई जाने नहा कि इन्हन दोनों मिली इतना करकच करी हैं। नाई तो ये हम लइके आई इतना मछरी, आज के बाद हमरे घर में कौनो चीज बने के नाई चाही। दे दो इनके दोनों जनी खाए लिए और हमें न दियो, हम पुछिए दे दियो। दीदी के थरिया में तो बड़े के पीस मछरी धरी बाटे, हमरे थरिया में तो छोट के टुकड़ा धरा बाटे। हे दीदी, पलेटवा बदल ले तो, हमार पलेटवा तोरे ओरिया चला गया, तोर पलेटवा हमरे ओरिया चला गया बाटे। अब्बे हे चुरकइयो, अब्बे तुहे लतियाए के धई देबे का जान लिहो तू। मने हम बड़ी हन तो हमार प्लेट बड़ा नाई रही, तू छोट है तो तोहार प्लेट छोट नाई रही। खा चुप मार के का जान लिहो। नाही ना हम खाब ना हम खाए दियब, बदलो प्लेट, हम कुछ नाई जानित बाटे। हमार बड़ा प्लेट रहा, हम रोज के रोज बड़कन प्लेटवा में खात रहे, तो आज हम छोटके प्लेटवा में खाबे। ये लन करो हमार प्लेट। अब्बे तू जान लियो कि एकदम सनी जौन उधरान हूँ दलिद्दरिनियो नहीं कर, दलिद्दरिन कानी कहाँ के, जैसे देखी कि कौनो चीज खाए जात ही दीदी हमरे, तैसे आके बैठ जाई, मुँह फुलाए के, थुथुन फुलाए के। तार थुथुनवा अब्बे तूरब, तूर के देखाओ, तूर के देखाओ तू हमार थुथुनवा। हल दीदा, छोड़ दे हमारा हथवा, छोड़ दे, ऐंठे बाटिस टूट जाई, ए दीदी, छोड़ दे, छोड़ दे। नहीं, और ले लियो, और ले लियो तू बड़का पीस मछरी के, और ले लियो मुड़वा, और लेबो, और लेबो, मनबो कि नहीं मनबो? छोड़ दो दीदी, नहीं तो ठीक ना खाई, एका जान लियो, अब्बा तुहू कहना हम पटकब, अब्बा तुहू हम पटकब ही, एका जान लियो। हथवा हमार छोड़ दे, एकदम टूटा जात बाटे, ऐंठा जात बाटे, रे राम रे, अरे भैया वो बचाई लियो। मरो दोनों जनी, हमें का करे के बाटे, हम चली खाई ले हाली हाली। ये तुहू ले लियो, तुहू ले लियो, हथवा ऐंठे रहू तो हमार, हथवा टूट जाई हमार, तो हमार तू संती काम कर लेबो, हमें खाना पानी दे देबो, हाँ? ले लियो तू। छोड़ दे, ए भतार काटी चमेलिया, छोड़ दे, छोड़ दे, हमार मुड़ा उड़ा फूट जाई कि नाही। माई रे, ए माई, माई रे, देख ए चमेलिया हमें मारत ही। ए चमेली, हे चमेलिया, छोड़, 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 तोर दीदी हुआ, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। दीदी ना दादा, ये हमार हाथ पकड़ के ऐंच दिहीं, बिचकुल गया बाटे हमार हाथ, खाए नहीं पाए हम खाना। रुकी जा, आज ये ले लिए ना चप्पल, ये चप्पल आज भुनुक डारब हम। आज के बाद ये हमरे ऊपर हाथ उठाइए ना, चुरकहियो, चुरकहियो, गाँव भर में नाव धराए दिया बाटी, गाँव भर में चुरकहिया, चुरकहिया काहे लागे बाटे। जब हम दुई चोटी बांधे रही थे गोलियाई के कि आँखी में बार लपर लपर ना आवे, तो ये चुरकहियो नाव धराए दी बाटे। और तू दहिजरू के नाती बैठ के तू मजा लियत बाटे वही नानी लोग के सथवा अपने, हाँ? ये हलवाइन के बिटिया जवन बाटी भतरा काटी, यही कुल कराइन होइहैं, यही कुल मिला कराइन होइहैं। तू दहिजरी पूत बैठ के मजा लियत हो, अपने बहिनियन के मारपीट करत देखत बाटे, छुड़ाए नहीं पावत बाटे तू। हे अम्मा, हमरे लोग का नाव ना लगाओ, हमरे लोग कुछ नाई किहन बाटे, जानियो। हमरे लोग तो कब्बे नाई से नहीं छोड़ौते है दोनों जनी का, नाई बनती तो का करा जाए? तू तो मोटको भतार काटो, चुप्पे रहो। सारे आग लगावे जर तुही हो, तुही चारों ओर आग लगाए रहत हो और केउ नाही। जाइत बाटे हम माई, अपन खाओ और पियो ही। मछरी मूड़ और मछरी हमें नाई खाए के बाटे। जाइत है कहूँ हम बर बाजारी में होटल सोटल पर हियाँ खाई लेब। अब कहियो मछरी और कुछ लइके आइब ना मुर्गा, जब तक ये दोनों जनी घरे रहिहैं, जब तक अपने अपने घरे न चली जइहैं। हाँ, हाँ, का करे लइके अइबो? नानी लोग सिखाए होइहैं कि जब तक दोनों जनी रहा तब तक कौनो नीक नोहर न घर में बनाई दिहो। ना लाओ, ना लाओ। भाई हम मर नाई गए हन, हम मंगाई लेब, हम मंगाई लेब बाजारी से कुल चीज, जौन चीज हमार बिटिया खाए का मंगिहैं। ए चमेलिया, चल, चल भाग कहीं से, चल, चल, चल। अब बाद में खाना पानी ते हम खाए, चल ऐसे चल। माई आई गई ना तो हर चुटकी उखाड़ी के हम छोड़ी, तेका जान लियो। आज तारीख से जो चुरकहियो हमें कही होई ना तो ठीक ना खाई लियो, हमहू जाइत बाटे, बटोर के कुल खाए लियो, हुरी लेता है। जाओ दादा, बड़े जने इतना मेहनत से लइके आए रहे दादा, दुई ठो मछरी मारी के, उहो उनके खाए के बदन आई भे दोनों जनी के वजह सनी। आज तारीख से अब घर में कौनो चीज बनावा ना जाई जीजी, जब तक ये दोनों जनी अपने घरे ना चली जइहैं। हाँ मोरी बहिनी, सही कहत बाटू, आज तारीख से कौनो चीज घर में बनी नाही। या तो ये दोनों जनी चली जइहैं घर से तबे बनी, और नाई रहत में तो इनके लोग के नाई बनी। करकच कइ डारत ही दादा, करकच। इतना करकच होइ गए कि हमरे झिनको बप्पा खाइन नाई, वैसे उठ के भूखे चला गए। सारी दुपहरिया मरमर मसाला वसाला पीस पीस बनावा गए, खाहू बदन आई भाई।